जानी हो। हाँ। अरे, अब इतना दिन आए होइगे, छुट्टियो पूर होइगे, तो जाई ना सेठ केहू दूसरे के जो रख लेइहैं, तबो ना ठीक बा, नौकरी के कहाँ मिले? बार बार तो नौकरी मिलत ना है शहर में, ऐसे जौन बा जानती है बहुत फिल्म चला बा, तो अब जाए के पड़े हमें। चला ठीक बा, जब जात है तो केहू आवे लागे तो जौन बाटे आपन हाल चाल दिहा, और यहीं से केहू जाए लागे तो हम आपन हाल चाल दियब। हाँ, चिट्ठी लिखो जरूर। और रह गई कि का बताई, उनका छोड़ के जाए के नाय मन कहत, लेकिन अब जाए के पड़े भाई, अब कुछ मामला आया। तो देखियो घर दुआर जौन बा, तो अपन कायदे से रहू, कहूँ यहरी वहरी बस जायु आयु ना, न केहू घरे उठू बैठू। नाही, कहूँ जाब आउब ना, अगर कौनो दिक्कत परेशानी होए तो हम तार मारब। हाँ, ठीक बा, तो फिर हम जात ही। अच्छा, ठीक और बा। आपन खूब बढ़िया से ख्याल राखी, केहू घरे बस जाए ना पारे, पंचायत करे जौन बा। ना जनबे करत हू आजकल गाँव कैसे रीत चलती बा, केहू के यहाँ दुई चार मिनट उठ बैठ लिया, दुई चार दिन चली आवा, तो इहे कहिहैं देखा हमरे दुल्हनिया का, हमरे घर वाले को फलनिया सिखावे आवत है। नाही, केहू घरे ना जाओ। हाँ, तो ये कुल काम न किहू, अपने घरे दुआरे, अपने जौन बा यही, जौन बा कंडा ऊपर में बाझ रहा, तो कहूँ जायु वायु ना, अब जात हूँ हम, हाँ? अच्छा, ठीक बा। लावा हमार झोला वोला दे दिया, तो हम जाइए। अच्छा, लिया फिर झोला वोला। हाँ। अपन जा। ठीक बा, अपन ध्यान राखी, हाँ? अच्छा, ठीक बा, अपन ध्यान रखी हैं। ठीक बा। और हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। टूटा अपना देश, हम परदेसी हो गए। चली भैया, हमार छुट्टी बीत गए। चली सेठ नाही तो जौन बा केहू दूसरे के रख लेइहैं। चली देखी अब ड्यूटी पानी करी आपन। ओ भैया गणखोदन। का हो नखोदन? ई बतावा। हाँ। जौन बा गोहुआ काट लिहा गणखोदन? गोहुआ हमार कट गया बा। और जौन बा ई बतावा। हाँ। गोहुआ तोहार कट गया बा? गोहुआ हमार कट गया बा यार। का सारे खजुआवत है? ए, सारे का करी? तू तो ना खोदत है सारे, ना खोदन। अरे तो हमार आदत परी गया बा। हमरा आदत परी बा। ए भैया, हमरा नैया छुदियात बा। हाँ? भैया, हमरा नैया छुदियात बा। हाँ? देख, केवाट ना लाग बा। नाही, केवाट ना लाग बा। केवाट लाग बा, देखी तो। देख। ना लाग बा, ना लाग। ए, तो इनका मारा थी। हाँ, मारत बा। मारत नाही, तू थी केवाट लाग बा, झाड़ दी। अरे, कहीं ये देख, ये हियाँ। एक काम कर भैया। ए भैया, रुका एक मिनट। एक मिनट, बात करें यार। कैसे बात कर ली? हाँ। ये तो मेरे बहुत नीक है। बड़ी चहुआ बा यार। अब पूछा गेहूं, फटाफट ना तब जुगाड़ लगावा जाए। तब तक वो है। गड़खद्दन। ए भैया। हाँ। ना? हाँ, बतावा। हाँ। ट्रैक्टर आइ गे बा, हमार गौवा दावे के बा। तो ट्रैक्टर आइ गे बा? ए, एक चीज बतावा। का? ये यार, मलकिनिया तोहरे बड़ी टौगर भी है। बस, अरे, मलकिनिया कौन काम बा? मलकिनिया ये काफी नीक बा। अबे फिर? सार मार दी। का फिर? वह कहा थी, कहा मलकिनिया बहुत सुंदर बा। अब ये बतावा। हाँ। कौन मलकिनिया तैसे बा? हमरे सबके बियाहवे ना भई बा। कोई कहे ना भई बा। हमरे सबके बियाह ना भई बा। हम हो यो ललुआ है। हाँ, ललुआ आई। तुम्हें पता नहीं ना? तो हमहू तो वही चाहिए। मनई हेरे आ है। हाँ। एक चीज बतावा, बुरा न मनबा? नहीं। कहो बुरा मनी है कि काहे नहीं? बुरा माने? बुरा न माने। गड़खुद्दन ने बुरा मनी है कि नहीं? नहीं। बुरा न माने? नहीं। एक चीज हमें बतावा। नहीं। बैठा राजू। एक चीज सुनो। हाँ। बताओ। अरे, अरे सार मार दे। अरे यार, मारा ना करा करा यार। अरे, मारा यस ना मारा जात कहूँ का? अरे, तूर धीस पकुरवे, एक चीज बतावा। हाँ। एक बात हम सुने हाँ। कि जौन बा, तोहरे जौन बाटे सढ़ुआइनो आए बा, ए साइड दवावे। हाँ। अब तू तो कौन काम बा आजो? ओ, अरे, अरे दादा, अरे दादा, अरे बस, बस, रुक जा, रुक जा, थाम, थाम जा। थाम जा भैया। तो राजू मार ठुकिया डारता है। सढ़ुआइन अगुआइन के नाम नहीं जाता है। आ है कि ना आ है, का बतावा? ना आ है। हाँ? ना आ है। हम देखेन है। हाँ। हमार तू तब देते है। मुँहा ऐसे बान्हे रहने के ओढ़निया लाए, देखेन है। नहीं, हमार एक नहीं। चीज बतावा, तोहार दामाद दिया हमरे। हाँ। यक्के शर्त बा। कौन शर्त बा, बताओ? शर्त ई बा कि पानी तोहरे मलकिन पियावे आई है। हाँ। हो। हाँ। उन्हीं खाते पानी पी। हाँ, उन्हीं खाते पानी पियब और सड़ोहिया घरे लगे भेजा। नहीं। हाँ। हमार हुआ है। बात तारी मार दूसरा। हमार हुआ है। अरे, मेहररुओ नीक बा का। गधया न गया, हाँ। कटवाइन तौर न हुआ, कटवाइन हमार हुआ है। अच्छा, तोहार हुआ है? बात करा। काम तया, हाँ। कोई तब हमार बात से माना। हाँ। हाँ, कोई बताओ। तब तया पे हमार दुआऊ दायदा। हाँ। और उसके बाद हाँ। सोए तब तो दुआऊ दाय दी। अरे, तो तोहार बान्हा बा हो? हमार बान्हा ना, ना, काट के उसे रखा बा। हमार तो बान्हा बा, लेकिन धोआ बा। हमार ढोआ बा। ओ हे। धोआ बा कि धोआ बा? नहीं, हमार ढोआ बा। का कहत बा राजू, समझी में नहीं आवत आधा। ढोआ बा, ढोआ बा। अच्छा। कुल तैयार बा। कुल तैयार बा हमारे। एक चीज बताई, एक के शर्त पे चलब बा। का बताओ? मलकिन का अपने तैयार करा। मलकिन का तैयार करा। हाँ। पानी पिया। हाँ। अब का? अब का हुआ? पनियो ना पिया सकत हो? का पियो बच्चा? हमार तान मतलब बा, हाँ, कि गन्ना दियत पर आई जाई। हाँ, गन्ना के रस का? गन्ना के तेल पे गन्ना के रस पेरावे कहत बा। हमार मना तान बा, वहीं पे आई जाई, तो बैठे रहता। हाँ। और वही पियाई पे तब तक। हाँ, तो तू ना पियाओ, नहीं कहते लेके आवे, नहीं, नहीं आए। चीज बा, तबे काम बन पाई। जब दवाई होई, हाँ। जैसे कहा गए बा, हाँ। दावा तारे हो सैया, दावा तारे हो। हाँ। तो भैया दावा वैसे जाए, हाँ। जैसे जजमान। हाँ। भैया, हाँ। एक चीज बा। बता, बता। यस बा, अपने मलकिनिया कह दिया कि बोझवा खोले। हाँ। और सढ़ौनिया कह दिया पकड़ावे। हाँ। राजू, तोहे तब ये कौन सा आदत हुआ? ये कौन आदत हुआ? अरे रुक, रुक, सही कहत बा। उ सही कहत बा, तू सिर्फ बतिये ना समझ पावत है यार। तू दे हाथ है बुआ। हाँ, उ बतिया पहले सुना। हाँ। हम ये कहत है, जैसे कि तू कमजोर है। हाँ। समझा? हम कहाँ कमजोर है? अरे चार पाँच मनई लगी हैं। हाँ। वही टाइम कहत बा। और तो मनई तय, दो मनई तय है। लेकिन भैया, हाँ। जब दोनों जने थमइहैं, हाँ, तब। तो हमहू तुहू हाँ। दाऊँ। दाऊँ। फिर राजू तो तब अच्छा, एक काम बा, एक काम बा, सुना, हाँ, बताओ, थोड़ा सा। हला, हला। हाँ। ई जौन बा, एक चीज हमरे उतारो। हाँ, महकत बा। महकत बा, देखी। एका दे दिया सब है। हाँ। और एका दे दिया अपने मन। पक्का? दे दिया बा? न देबा तो एक काम करा, ई काने में लगाई ले। हाँ। हमार हर तोहार भात, चला। हाँ। तोहार दमाई दिया। चला। राजू तो ये दादा। ओह, ओह। काहे मारा थे हम इतना है? उठ, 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 उठ। अरे साले। बताओ, हमें तनो में रहे है यार। ये अपने मालकिन के दे दिया है का? अब तो ये कहाँ जाए है यार? पादे बनता है। बता दिया हमें सबका। पागल बना है यार, तू खाली दे दिया। हाँ। चल भैया लगा दे। अरे चल, चल, तो दवाई दी बताई। नखोदन? अगर खोदन बता दिया। कह दिया नखोदन, अब निकाल दे भाई। हाँ? निकाल। दोनों यार, सुन तो ना है, मैं सबके दिल के बात। चला अपने सोन देवी का। गोहूँ ना डाइए। गोहूँ ना डाइए, चला, गोहूँ ना डाइए, जा। देबा कि ना देबा? अगर काने में लगोबा, गोहूँ डाइए। हाँ। नहीं देब तो गोहूँ डाइए। हाँ। हाँ, डाइए, पक्का बा, चला। पक्का? हाँ। चला, लेके चला। चला। चला, कहाँ बा तोहार खेत, हम देखी। चला, तोहार खेत हम देखी कहाँ बा। चला। का बताई, एतना दिन हुई गे और न कौनो चिट्ठी चौपाती आए, न कौनो हाल खबर आए। चली देखी, एक जने दादा वहीं रहत रहे, देखी दादा से पूछी, कुछ तो बतौबे करिहैं। चली देखी तो, चली जाई देखी दादा का कहत है। अब वही दादा को सहारा बा। अरे दादा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे चालू है? अरे, अब कैसे का बताई दादा, और वह हमरे जौन बाटे 8-10 साल होई गए। हाँ। गए कमाए न, उनके कौनो खोज खबर ना मिलती बाय। अच्छा, अच्छा। और ना कौनो जौन बाटे, ना कौनो पता मिला, और ना केहू संदेश दिहिन। और दादा जौन बाटे, वही सहारवा माप रहत हिन। और यही आपके सहारा बाय, हम कहन कि जाई दादा से कही कि तंची पता करते। अच्छा, अच्छा, इका मतलब हम जाई उनका हेर लाई। हाँ दादा, अब जौन बाटे आपे हमें भरोसा बा, और भगवान आपके बहुत कृपा करिहें जो उनका हेर लइहें तो। तो ठीक बा, एक जने हमरे भाई करा है, यही पड़ोसिया में, वनहू क हेर लेई, और ओकरे बाद हमरे दोनों जने चला जाब। नहीं दादा, बहुत कृपा हुए आप जो उनका हेर लइहें तो। ठीक बा, ठीक बा। अच्छा ठीक बा दादा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। चलिए देखी, कहाँ है, वनहू के हेर लेई, कहाँ है, ओकरे बाद दोनों जने जाई, इनका थोड़ा मदद कर दी भाई। ना केहू बा आगे पीछे तो हमारा। चली देखी, चला गए रहन बाजार उजार, बुढ़ौती ससुर गजब चीज हुआ था। अब चली बनाई खाई, का बताई का ना, यह बिना परानी के कुल बड़ा तकलीफ हुआ था, तो कुछ समझ में आवत ना। चली देखी घरा है कि ना है भैया, वनहू के हेर ली, कुछ परांगत कइ दी, बेचारी बहुत चिरौरी कइ के गए बा। अरे भैया, हे जयराम। जयराम भैया, जयराम। जयराम। और ठीक है? हाँ, ठीक है, ये चला गए हैं तंची बाजार। अच्छा। सब सामान अब हम ही अकेले है, जैसे तू तैसे हम। अच्छा, अच्छा। क्योंकि दोनों जने वैसे बिना बने खाए एक रोटी मिले तो बाय ना। नाही भैया। हाँ? ये बतावा, हाँ। हमारे पड़ोसिन के जौन बा आदमी चला गए कहूँ कमाए। अच्छा। बेचारी बहुत परेशान बा। हाँ, आवा बैठा, बैठा, बैठा। हाँ, अब बतावा, अब बतावा। पड़ोसिन के आदमी चला गए कमाए। अच्छा। तो चिरौरी बाँध कइ के गए बा बेचारी। हाँ। चला हमहू तुहू पता लगाइ ली कहाँ गए है, कहाँ ना है। हाँ, हाँ, जैसे कि वह सहरवा मा तू रहता रहा है। हाँ, वहीं रहता रहा। वहीं तोहार रात जिंदगियो बीत गए बा। हाँ भैया। अब जवन चीज तुहन मालूम रहे, वो हमें मालूम पड़े थोड़ो। नहीं, नहीं। हाँ? तो चलबा, तू सथवा रहबा ना, तो दोनों जने हेर लीन जाए। ठीक बा, चला भाई, चला, चला। हाँ? हाँ, आवा चली, एका कुल धई दिया, आवा चली, बहिरिया जावा जाए। चला ठीक बाटे, चला तू घरा का, हम आवत हई, हाँ? ठीक बा। वैसे चले कोई, ठीक बा, हाँ? ठीक बा, हम चलत हैं, जल्दी आया भैया। हाँ, हाँ, तो कुछ खाना पीना हो जाए। कहीं न खुदनवा? हाँ, गरखुदन एक बात या। हाँ। ओके सारे गेहूं दवाई दीन गए। हाँ। और सार कहे रहा पियावे का कुछ लेके ना आए। हाँ यार, कहे तो रहा है के। अगर आई जात ना, हाँ। इहे मन कहत बा, यही लागे ओका लतियावा जात बल है। बहुत मेहनत करवाए यार। यार मार मार काम करवाए। हाँ। बहुत। हाँ भैया। आ गया भैया। हाँ, बताओ। कहो, ई बतावा। हाँ। रुक, बैठ। बैठ, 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 बैठ। तू बैठा ना। हम बैठे थे। बैठ। बोलो, हटाओ। हटाए ही ले, बैठ तो। चल, हम यहीं बैठ बैठ गए। तब अगर लगता है, मुँह से बाहर आ जाए। हाँ, यहाँ पे बैठ, यहाँ पे बैठ, यहाँ पे बैठ। उठाओ मैं। अरे, रुक। अरे, हाँ। छोट, छोट हमार बलमुआ इतना हल्का परिया। रुक, गले खजुआ दे, रुक, रुक। हमार नकिया खजुआ दिया यार। तू भी आदमी हमार देंगे खजुआ बाटे। यार, ये चीज ही बतावा। हाँ। कहीं रह पियावे के ना? हाँ, पियाओ तो है यार। तो लाया? हाँ, जा है। तो देबा? और का? या गजब धोखा दिया था राजू, हाँ। ऐसे धोखा दे जात है। हर दवाएं। अरे पियाई जात बा, तो अपना था यार। और हे, मलकिनियो से ना मिला है हमरे सबका, जैसे वैसे बतिया थे, ढकेल दे हमरे सबका। ढकेले थोड़ा थ्रेसरो में डाल दिया था राजू, हाँ? मुड़वे हमरे सबका। तो यार, तो ये तब पे ताई ला है। हाँ। हाँ, लावा। और यार, तो ये तब पिया तो? तू न लेबा? नहीं, हम नहीं ले। कहो, एकत ले आया। चिखनवा। इतना पैसा ना है यहाँ। यार, हमरे ना है ना। तोरे ना है ना? ना ही, एको रुपया ना है ना। यार, हमहू घर से ना लेके आए। यार, का करबा? बिना चिखना के मजा आए ना। जाना भैया, इतना पैसा हमरे ना है ना भाई। तब भाई, हाँ। एक काम किया जाए। हाँ यार, तू जुगाड़ लगावा। रुक जा, देखे जा तो कौनो आवत वावत हुए तो बताई। कौनो आवत हुए ना, हाँ। तो चला वही का हाँ। टोपी पहनावा जाए। ये यार, वो देखी यार, हमें लागल देखी, वो देखात है यार। रुका देखी तो। हाँ, देख, देख, देख। ए, देख, वो दूसरी देख, बूढ़ा आवत है, हाँ, था? हाँ। अरे भैया। दुनिया बनाने वाले, क्या तेरे मन में समाई? तूने काहे को दुनिया बनाई? काहे को दुनिया बनाई? भैया, भगवान ऐसन दुनिया बनाए देहे है, कहूँ सुख, कहूँ दुख, कहूँ धूप, कहूँ छाँव, हाँ? ई तो बा भैया। ई सबके ऊपर बा। सबके ऊपर बा, सबके। कितना मजबूर, कितना परेशान वो औरत बा। बहुत, बहुत। हाँ, आज 10-10 साल से ओकर आदमी बहुत, बहुत, हाँ? परेशान बा। आखिर कुछ सोच समझ के कहिस और चला, अब चाहे 4-6 महीना लागे, चाहे साल खान लागे, अब उनका ससुर के बिना हेरे लौटे के ना होए। ठीक है ना? ई तो बा भैया, चला बहिरिया आवा गए, हाँ। तो बिना ढूंढे ना आवा जाए। Hello guys, welcome to our channel। ये पार्ट 1 है जो कि आप सभी ने देखा। हम ये पार्ट 2 वीडियो आप लोग को जल्द दिखाएंगे, लेकिन उससे पहले आप सभी को मेरा एक काम करना होगा। हम इसे 50 लाइक का टारगेट रख रहे हैं जो कि आप सभी को पूरा करवाना है। अगर आप सभी लोग 50 लाइक का टारगेट पूरा करवा देते हैं, हम ये पूरा वीडियो दिखाएंगे। लेकिन अब इसमें से कुछ लोग बोलेंगे लाइक तो हाइड है, उसकी चिंता आप लोग मत कीजिए। जैसे ही 50 लाइक कंप्लीट हो जाएंगे, शो कर जाएगा, हम आप सभी को पार्ट सेकंड जल्द ही दिखाएंगे। लेकिन उससे पहले चैनल को सब्सक्राइब और वीडियो को लाइक कर लीजिए। 50 लाइक टारगेट है, कंप्लीट करवा दीजिए, सेकंड पार्ट दिखा देंगे हम।